देखायो। भैया नमस्कार, जय सिया राम। जैसा है कि हल्दी है, चंदन है, रिश्तों का बंधन है, बाकी जे ना जानत हो ते जान लियो, हमार नाम अवधेश रंजन है। और आए बड़के भैया हमरे कुंज बिहारी तिवारी जी, जौन कि मौका पर अपने गन्ना के खेत मा मौजूद हैं और गन्ना के छोलाई कम से कम ऐसा ही चल रही है इनके 15 दिनों से लगातार, दूसरे दिन टाला पर टाला जा रहा है, 40,000 हर पर्ची पर 40। और यारी आए वैष्णो भारती हैं, युवा दिलों की धड़कन, जलती आग, धधकती चिंगारी, आग का गोला। आग के गोला का मतलब कि ये पियत हैं सिगरेट और खाना नाहीं खाते हैं मारा ये भर पेट। यार, ये सब ना कहो यार। तो ये सिगरेट पियत हैं, जब तब धुआं जब निकरत है भैया ना, तब कहत हैं आँखी कहीं हम धुआं निकाल दीत है। बाकी गन्ना का पूरा प्लाट इनका तिवारी जी का चल रहा है, कट रहा है। और ये आवत हैं खेते, कब जानत हो कब आवत हैं? इनके जिम्मे एक काम है। जब मजदूर को पैसा दे। हाँ, जब पैसा दिए क होए मजदूर लोगन का, तब ये तिवारी जी हमरे शाम के टेम मा अइहैं। मनई के अलग घुमाई दियो। आओ। हाँ, मनई दिखाई दियो। राव का यार, ताको। बाकी बजरंग बली का कृपा इनके ऊपर बरसत ही। तो गन्ना इनका कट रहा है, उधर गोहूँ अलग से हंस रहा है। गोहूँ का नजारा उधर घुमा दो तिवारी। बाकी गोहूँ का सब प्लाट देखात है भैया। आओ, दुई लाइन है भैया ना, कहत हैं भैया हमरे कि जा पर जाकर सती सनेहू, और सोते ही मिलल न कछु संदेहू। वाह भाई, वाह भाई, वाह। सिया राम, सिया राम, जय जय राम। बाकी ये भैया हमरे सुपर स्प्लेंडर गाड़ी से जब चलत है ना, तो एक लाइन जरूर ये कहत है चले से पहले कि चलत विमान कोलाहल होई, और जय रघुबीर कहई सब कोई। राम, सिया राम, सिया राम, जय जय राम। अब आज कटत है गन्ना, अभी काल जाए मसौधा मिल, जौन नगद पेमेंट 15 दिन के अंदर भुगतान कर देत ही। और बजाज मिल में लइके चला जाओ भैया ना, सतुआ पिसान बांध के वहाँ चला जाओ, लेकिन पैसा खाता में नहीं आवत है नहीं। बाकी मजा ई हियाँ जाए मसौधा हमार सबके, उ बहुत अच्छी मिल ही भैया, वकर डोंगा जब देखी थे, जब टाला में से ऐसे कांच लिए थी। हाँ, हाँ, वही में डार दे, पता लाग चीनी बन के बोरी में पैक होइगा। हाँ, हाँ। बाकी ये तिवारी जी हमरे हइया हैं भैया, बड़का भैया हुए कुंज बिहारी तिवारी जी। बाकी आप लोग प्रेम बनाए रहो भैया।